एकदम पगलई है का? का भा मालिक, तुहिन तो कह रहे घरप फेंके के। यार, घरप ना करे, घुरवप कह रहे। कहाँ गई बहरिया? घर कोर हेरे, हू ओर ना देखान, अब ही ओर ना देखात बा। बतावा, घरे कुल काम पड़ाई बे करे के, वो कोने कोने पता ना कहाँ घूमत हन। बहरिया, कहाँ बाटे बहरिया? बतलावा, बलावा ते तबो ना सुनात बे का, पता ना कहाँ गा। यार, यहाँ की तो कोनियन बा। हाँ मालिक, केस बलावत बाटे यार? ई बताओ, कहाँ रहे? सुनात नाने, कब से हल्लात ही? हम पड़ोसन के तख्ता बिने गए रहे। यार, एकदम पगलई है का? तख्ता बिने जात है? घर कुल काम पड़ा बा करे के। का करे के बा मालिक, बताइए तो। जा घूरप गोबर फेंका। मालिक। हाँ, बोला। बुरा तो न मानबे अगर हम गोबर फेंक देब? यार, केथक बुरा, जा तू फेंका, मऊ जाए घरे। एक बार फिर पूछ लेत बाटी, बुरा तो न मानबे फेंक देब अगर? नहीं यार, बुरा ना मानब, जा फेंका। तो ठीक है, हम जाते फेंक देब। ठीक है, जा फेंका। चलिए, मऊ घरे में। चली गोबरा मालिक के घरा फेंक दी, मालिक कह रहे घरा फेंके के। चली। चला बहरे गोसकाए, उ आपे काम करत बा। कह रहे गोबर फेंके घूरे पे, आपे गोबर फेंके उ। का करी, आराम से बैठी ही। एकदम पगलई है का? का भा मालिक, तुहिन तो कह रहे घरप फेंके के। यार, घरप ना करे, घुरवप कह रहे। अच्छा, अच्छा, घुरवा पे। अबे सुनान तो का? तब हम तोका कही थी, हम एक बार ना, दुई बार ना, तीन चार बार बताव करा। चला ठीक बा, एका बाद फेंक दे, जा फूफा आवत है, उनको ट्रेन से लिया आवा। फूफा? हाँ, ट्रेन से आवत है, जा लिया का बा। ठीक है। ले मोबाइल ले जा, बात कर लिया। ठीक है, ट्रेन से आवत है? हाँ। ठीक है, जाते हैं। बहरे गएन फूफा के लिया आवा, कौनो गलती नहीं करें। चलिए, मऊ खटीले खावा में बैठी बाहर की, एक बाद में फेंक उठे। चली, खटिए बिछा के बैठी, हवा लागे बढ़िया से। हमसे का करे के बा, गएन फूफा के लिया कहिए बहरू। बहरे कहाँ रह गए? 1 घंटा होइ गयो, ओके भेजे, अबे तक लिया गउबे नहीं करे। चला, उते होए। मालिक, मालिक। का भा बे? फूफा कहाँ हैं? फोनो करे रहे कि नहीं? हाँ, फोनो कर रहे, फूफा का ट्रेनिया पंचर होइ गई। यार, एकदम पगलई है का? ट्रेनिया ना पंचर भई, फूफा पंचर वाली दुकानिया खड़ा है। अच्छा, फूफा पंचर वाली दुकान में खड़ा बाटेन? और का? हमें सुना ट्रेनिया पंचर होइ गई। तो कुल उल्टा सुनावे क्या रहता है? चला, चला, ये चला, हमारा काम करा। कौन काम करे के मालिक? अंगूरी खींचे के बा। खींचे। हे, रुक। ये का करत है? तुहिन तो कहा मालिक, हमारा अंगूरी खींचे के बा। अंगूरी खींचे ते आइए, खड़ी खींचे ते है। अरे मालिक, हम तो सोचे अंगूरी ऊ होत है। एकदम तू पगला है, तोसे एकदम तंग आ चुका है, तो ड्यूटी से निकाल देब हम। पैसो लेबे? हाँ मालिक, हाँ मालिक, अब भैंसो दे देते हम। दे मालिक भैंसो आप। तो कहो, वहाँ भैंसो देखान बा, पैसे ना सुनात, भैंसे सुनात बा इनका। बड़का काम करे के सही से कर, ना निकाल देब हम। पेट्रोल देबे? पेट्रोल दे दे मालिक, हमरे पास गाड़ी भरवा लिए हम। टाइम तू बहिरे नंबर 1 होइन चुका है, तो कुछ कहि ना सकित हम। अच्छा बैठ। का दे सकते हैं, पर और भैंसी का कुछ दे नहीं सकते हम मैं। तू जा हियाँ से, तू हमारा दिमाग खाता है और कुछ नहीं। दिमाग खाई गया थे। तू भागत है कि मारी तोका हम? हाँ? हम हगत ना आइए मालिक। देखो परे दू चार के। भाग हियाँ से। एकदम पगले नौकर है ई। अरे काने से जितना बहिर ना है, उससे ज्यादा उल्टा सुनात है का। पता न का करी हमहिन। तो का करे घुमाओ चली।